है, यह धोए काट लिया, अब बढ़िया साग भात बनाउब, रोटी फोटी के झंझट के पालै। यही जाड़ा मा साग भात खाई के रजाई में घुसरब। देहे गोल टोपी गजब करई बलमा, देहे गोल टोपी गजब करई बलमा, रोटिया बेलन गयो संग गए बलमा। फूट गई रोटी घुसरी गए बलमा, फूट गई रोटी घुसरी गए बलमा। दखिनहा चाची, ए दखिनहा चाची। का हुआ पूजा बिटिया, काहे गोहरावती हयू? ए दखिनहा चाची, आज हमार नौकी मम्मी आई है। ए पूजा बिटिया, जेका तू मम्मी कहती हऊ ना, जेका तोहार पापा आज बियाह कई के लइके आवत है, वह तोहार सगी मम्मी ना हुए, वह तोहार सौतेली महतारी हुए। और जाना तू पूजा बिटिया, सौतेली महतारी सौतेल बिटिया साथे काव काव करथिन। वने खूब मरिहैं, पीटिहैं, झाड़ू लगवइहैं, बर्तन मजवइहैं, खाना बनवइहैं, सब काम करवइहैं, अपन हाथ गोड़ मिंजवइहैं, अपन कपड़ा लत्ता धोइहैं, कुल काम करवइहैं तुहसे। अब काम धंधा न करबू बिटिया, ऊपर से कौनो गलती होए तुहका मारबौ करिहैं। कहो चाची, हमार नौकी मम्मी जवन आवत ही है, वनहु ऐसे करिहैं हमरे साथे? तब का बिटिया, सौतियल महतारी सौतियलै रहथिन। कौनो सगी महतारी थोड़ा न होइ जइहैं। ये जवन आज आवत ही है, आ डोला से उतरत ही है, वह कौनो ये दूध के धोई थोड़ा न हइन कि अइहैं तुमका प्यार करिहैं, तुमका खियइहैं, पियइहैं, तोहार सेवा करिहैं, तोहार कपड़ा लत्ता छटिहैं और तुमका अच्छे से रखिहैं। और सगी महतारी खान तुमका मनिहैं जनिहैं। सब ऐसे करथिन बहिनी, जवन सौतेली महतारी रहथिन। एक काम करी पूजा बिटिया, आवत तो हई तोहरे महतारी के दर्जा लिए, लेकिन तू उनका कभो अपने महतारी के दर्जा दिहू मत। हाँ, कभो उनका माई कहि के बोलउबै न किहू, उनका मम्मी कहि के मत बोलायू, उनका महतारी मनबै जिन किहू। ठीक बा पूजा बिटिया, उनके लगे ज्यादा जायू वायू ना, उनसे दूरे दूर रहियो। अरे चाची, हमें ना पता रहा सौतेल महतारी ऐसे होथिन ना, हम अपने पापा के मिनहा कइ दे होइत, हमरे ताई सौतेल महतारी लउबै जिन करते। हम अपने पापा से कहि दे होइत, चाची, हमें ना चाहिए ऐसे मेर के मम्मी, जौन हमरे ऊपर अत्याचार करे। ए पूजा बिटिया, तू दुखी ना हुआ, परेशान ना हुआ, अबही तोहार चाची जिंदा बाटी। हाँ, बस खाली तू एतना ध्यान दिहु बिटिया, उनके लगे जायू मत। हाँ, उनसे बोली वोली ना ज्यादा। और कौनो काम वाम करे कहिहैं बिटिया, तो करबै जिन किहू। ठीक बा? ठीक बा चाची, उनका हम आपन महतारी कभो मनबै जिन करब चाची। हाँ, न उनके लगे कभो जाबै करब। अच्छा ठीक बा चाची, जाई देखी हमार पापा आइ गवा होइहैं। हाँ जा। चला बहिनी, चाल तो बढ़िया चलत है। पूजा बिटिया के दिमाग में ऐसन ऐसन बात भर देबै कि ओका कहियो आपन महतारी मनबै न करिहै। वैसे बहिनी, आपन महतारी महतारी न होथिन और सौतियल महतारी सौतियलै होथिन। पूजा बिटिया, ए पूजा बिटिया, बिटिया बहिरे निकरा, देखा हमरे साथे के आए बा। ए बिट्टी, देखा तोहार नईकी मम्मी आए हइन हमरे साथे। ये हमार मम्मी ना हुए, ये हमार सौतेली महतारी हुए। इनका हम कभो मम्मी ना कहबे, ये हमार मम्मी ना हुए। ई का कहत हउ पूजा बिटिया? ई कुल तुहका के सिखाई दीस बिटिया? ऐसे बोला जात है अपनी महतारी से? ए पूजा बिटिया, आवा हमरे लगे, हम तोहार मम्मी होई। हम ना आउब तोहरे लगे, ना तू हमसे बर्तन मजवाबू, कपड़ा धोबू, हमसे अपन गोड़ मिंजवाबू, हमसे खाना बनवाबू। तू हमार माई ना हुआ, हम तोहरे लगे ना आउब। हाँ, तू हमार सौतेली महतारी हुआ, तू सगी माई ना है। देखत हउ मलकिन, कौनी मेर बोलत बा पूजा बिटिया? का जनी के एका सिखाई दिहिस, उल्टा सीधा एकरे दिमाग मा भर दिहिस। मलकिन, हमरे कुछ समझाइन में ना आवत बाय। चला जाए दिया, कौनो बात ही नाई ना। गुंजा बिटिया अबही बहुत छोटी है, अबही उनके इतनी समझदारी नाई बा कि अपन अच्छा बुरा सोची समझ लिए। और के उनका सिखाई पढ़ाई दे के बाटे सिखावे पढ़ावे वाला। बाकी आप चिंता ना करें, अब हम आए गए हैं और साथे रहबे, अपन खाना पीना खवाउब, उनका देखभाल करब और खूब ढेर सारा प्यार दियब, तो खुदे उनका वह हमका अपन माई माने लगिहैं। इतना लाड प्यार करब पूजा बिटिया का कि उनका अपने सगी महतारी की याद ना आए। आप टेंशन ना लिए, एक दिन में कुछ ना बदल जात, धीरे धीरे सब कुछ सही होइ जाए, ठीक बा? हाँ, ऐसे आप टेंशन ना लिए, उदास ना हुए। ठीक बा मलकिन, ई तो हम जानते हैं तू गुंजा बिटिया के ध्यान देबू, लेकिन पता नाहीं काहे हमरे बड़ी टेंशन होइ गए एकर बतिया सुन के। हमें लागत बा जैसे केहू ओका सिखाई पढ़ाई देहे हुए। नाही के सिखाई पढ़ाई दे, वही लड़िका हुए, जब प्यार दुलार से अच्छे से उनके देखभाल करब, उनका अच्छा से प्यार दियब, तो खुदे हमें माई माने लगिहैं। अच्छा, आप जाए कामे पे, और पूजा बिटिया टेंशन न लिए, हम उनका खियाए उआए देबे। अच्छा ठीक बा मलकिन, हम जात हई कामे पे, और तू पूजा बिटिया के ध्यान रखियो। जाई देखी बहिनी, कहाँ गई पूजा बिटिया, जाए उनका तैयार कइ दी, बार वार बांध दी, अपन चली जाए स्कूल। पूजा बिटिया, ए पूजा बिटिया, आ बिटिया, तहार बार वार बांध ही दी, अब खाना वाना खवाई दी, जा स्कूल पढ़ि आवा बिटिया। पता नाई कहाँ चली गईन। अउतिन, बार वार झार बांध दीत, अच्छे से काजर वाजर लगाई दीत, खाना वाना खियाई दीत, अपन जातिन स्कूल पढ़ि अउतिन, लेकिन पता नाई का जनी कहाँ चली गईन। देखातउ नाई है दुआरवा मोहरवा, और बोलतिउ नाई है कहूँ। ए पूजा बिटिया, पूजा बिटिया, आओ खनवा खाए लिया बिटिया। केतना दाइत कही तुहसे, हमका बिटिया कह के ना बुलावा करा, हम तोहार बिटिया सिटिया नाई है, ठीक बा? हम अपने मम्मी के बिटिया होई, तू हमार मम्मी ना हुआ, ठीक बा? और हमार मम्मी बने के कोशिश जिन करियो, तू हमार सगी महतारी हुआ, ना हम तोहार सगी बिटिया होई, तो हमका बिटिया उटिया कहा ना करा। अच्छा ठीक बा, बिटिया ना कहब तो पूजा तो कह सकी थी बिटिया। हम कहत रहन बहिनी, चल तू खाना वाना खाए लिया तू, तोहार बार वार बांध ही दीत, और चली जा तू स्कूल पढ़ी आउ तू। तू हमारे पढ़ाई लिखाई चिंता ना करा, ठीक बा? अबे हमार चाची जिंदा है, हम जाती अपने चाची से बार वार बंधाई लियाबे, और नहीं खाना बनाए ही खाई लेबे, और तोरे हाथे के बनावा ना खाना हम ना खाब। अरे तोरे हाथे के बनावा टिफिनिया लेके जाब, हमार चाची बनाए ही, जाती टिफिन लेके चली जाब, वही खाना खाई लेब। टिफिन तो बनाए ना ही चाची हमार, जात ही दाल भात खाई चली जाब। अरे पूजा बिटिया, टिफिन ना ले जाबू तो भुखाए ना जाबू स्कूल में? सब लड़के खइहे लंच में, तो तू का खाबू? टिफिन भर के धरे है बिटिया, पराठा सब्जी लेके चली जा, खाए दिहू। हम तोरे हाथे के बनावा खाना ना खाब, पता लाग वही में जहर वहर मिला के दे दिया तो पता लाग चली हम खाए ली और मर जाई वही स्कूल में। हाँ? ई का कहती है पूजा बिटिया? कौनो महतारी अपने बिटिया के जहर दिया था? ई कैसे तू सोच लिहू बिटिया? ये तना गलत। हम तोहार महतारी होई तो तू का खाना में जहर हम कैसे दे दिया बिटिया? तू हमार मम्मी नाई हऊ, कितनी दाई तुमका बताई? हमार मम्मी बहुत अच्छी रही, जौन मर गई। तू हमार सौतेली महतारी हऊ, हमार सगी मम्मी नाई हऊ। और हरदम हरदम हमका बिटिया सिटिया ना कहा करा, तोहार कौनो विश्वास नाई ने। कहूँ जहर माहुर दे दिया खाना में, हम खाई ली मरिन जाई। सौतेल माई बहुत खराब हुआ थी, कहूँ हमें जहर वहर दे के मर डरावा तो। पता नाय हमार बिटियवा कहाँ से ई कुल सीख के आवत ब्याय। हम तो कभो सोचन नाय रहन कि यह मेर का हमार बिटिया कहे। हम तो भैया वही के मारे इनकी ताई दूसर महतारी लइके आयन कि आए जइहें तो उनका अपने बिटिया समान मनिहें, उनके देखभाल करिहें, उनका ख्याल रखे। बड़ी हुअत ब्या बिटिया तो महतारी के जरूरत परे वका। बाप होई के केतना देखभाल करब बिटिया के, लेकिन जवन मेर के हमार बिटिया बोलत ब्या, हमरे तो कुछ समझइन में ना आवत बा। का मालकिन, का सोचत यहाँ खड़ी होई के यही मेर? अरे का भा, काहे चला आया? ड्यूटिया ना गया का? का बताई मालकिन, बिटिया के वजह से तुहें केतना अपमान सहे के परत बा, केतना तकलीफ हुअत होए तुहका। तुहका महतारी माने के तैयारे नाय हुअत ब्या। का जनी कहाँ से ई कुल सीख के आवत ब्या। का जनी के वका सिखाए पढ़ाए दियत बाटे यही मेर। हम तो यही के मारे तुमसे बियाह कई के लायन कि अबू हमरे बिटिया के ध्यान रखबू, ताकि वका अपने महतारी के कमी का एहसास न हुए। तवन होत देखा, उ तो तुहका अपन महतारी माने के तैयारे नाय हुअत ब्याय। का बताई मालकिन, हमरे तो बड़ी टेंशन हुअत ब्याय। ऐसन लागत बा मालकिन, हमार जैसे बीपी बढ़त चली जाती ब्याय। अरे बाप रे बाप, जैसे लागत बा हमरे चक्कर आवत बाय, जैसे भुइयां डोलत ही बाटे मालकिन, हमरे सीनवा में बहुत जोर से दर्द हुअत बाय। बापा हो, अरे माई हो। मैं केतनी दाई समझायन कि तू टेंशन न लिया, अबही छोट लड़िका बा, अबही ओका टाइम लागे में हमका महतारी माने में। हम पूजा बिटिया के एतना प्यार दुलार देबे कि वो हमका महतारी माने लगी है। तू विश्वास करा, तू टेंशन जिन लिया। पूजा बिटिया कहाँ केतनी बड़ी है ये है, उनका उमरिया कहाँ केतनी बाटे, केतनी समझदारी है ये बा उनके। अबही ज्ञान बुद्धि है ये नाय बाटे एको पैसा के। धीरे धीरे रहे लगी हमरे साथे, अपन प्यार मोहब्बत दियब, खूब अच्छे से उनके देखभाल करब। हमार प्यार और ममता देख के धीरे धीरे वनहु पिघल जइहैं, हमका महतारी माने लगी है। अरे बापा हो, अरे मोरी मैया, अरे माई हो, अरे बापा हो, अरे का होई गा तू का? अरे मोरी माई हो, अब हम का करी दादा? अरे हमरा कुछ समझ में ना आवत बा। अरे कैसे गिर गया तू? मलकिन, हमें लागत बा हमरे हार्ट अटैक होइगा। हमरे गुंजा बिटिया के ख्याल रखियो मलकिन। हमार आखिरी टेम आइ गवा बाटे, अब हम ना बचब मलकिन। हमरे पूजा बिटिया के ख्याल रखियो, अपन प्यार दुलार दिहो, अपन ममता दिहो, तोहरे सिवा वकर केहू नाई बाटे। हम तो जात हई वका छोड़ के, लेकिन तुहिन का वकर पूरा ख्याल रखे के बाय। कौनो गलत रास्ता पर ना जाए पावे हमार पूजा बिटिया। वका खूब पढ़ाई लिखाई और डॉक्टर बनाई मलकिन। हे मलकिन, हमरे पूजा बिटिया के ख्याल रखियो, अब हम जात हई। अरे नाई, ऐसे ना कहा, तू हमका छोड़ के ना जा, ऐसे काहे बोलत है? अब तुका दियब। यही लागे हम एम्बुलेंस बुलावत हई। चलत हई तोहार इलाज कराउब, तू ठीक होइ जाबा। हम ले चलत हई तुहे अस्पताल तुरंत, तू ठीक होइ जाबा। इतना बड़ा पाप नाय किहे हई कि तुहे कुछ होइ जाए। अगर तुहका कुछ होइ जाए तो हमार का होए ददाई? के हमरे आगे पीछे बाय? वही बिटिया बा एक ठो, कैसे ओका हम पढ़ाउब लिखाउब, कैसे हम ओकर देखभाल करब? हम कुछ ना होए देब तुहका, कुछ ना होए देब, हमका छोड़ के ना जाया। हे मलकिन, हे मलकिन, हमार आखिरी समय आइगा बाटे, हमका माफ कइ दिउ मलकिन, हमका माफ कइ दिउ। आजे हम तोहका दुलहिन बना के लइके आएन, अब आजे हम तोहार साथ छोड़ के जात हई। हम आपन जिम्मेदारी तुहका सौंप के जात हई मलकिन, आपन और हमरे बिटिया के ख्याल रखियो। नहीं! अरे मोरी मायो, अरे बापा, अरे नहीं, तू हमका छोड़ के नहीं जा सकता। अरे रामो, ये का होइगा? अरे बापा, अरे मोरे राजा, छोड़ के काहे चला गया हमका? अरे मोरे मैया। ए पूजा के बाबू, तू हमका ऐसे छोड़ के ना जा सकता। ए पूजा के बाबू, उठा, उठा हो। अरे राम हो, ई का होइगा? अरे मोरी माई हो, आज हमार बियाह बा, आज हम दुलहिन बन के आयन, आज हम रानी होई गयन भरी जवानी मा। अरे मोरी माई हो। चाची! ए चाची! अरे हमार चाची हो! अरे पूजा बिटिया, का भवा? अरे चाची! अरे चाची, हमार पापा! हमार पापा! का भा पूजा बिटिया? का भा तोहरे पापा का? का होइगा पूजा बिटिया, का होइगा तोहरे पापा का? ऐसे काहे रोवती हयू? ए दखिना चाची, ए चाची, अब हम कैसे रहबै? हमार पापा हमका छोड़ के चला गए। हमार मम्मी हमका छोड़ के चली गई। हमार पापा हमका छोड़ के चला गए। अब हम अपने सौतेली महतारी के साथे कैसे रहबै चाची? अरे पूजा बिटिया, का करबू? होनी का के टाल सकत है? जिनी रोवा पूजा बिटिया, जिनी रोवा। अब का करी बिटिया, जवन नसीबवा में रहत तवन होई के रहत है। लेकिन का कही, तुहका बहुत तकलीफ सहे के परे अब। सोचे बिटिया, आज तोहरे महतारी का आवे पहिले दिन रहा, अब आजे के दिन तोहर पापा तुहका छोड़ के चला गए। अब तो तुहका बड़ी होशियारी से रहे के परे बिटिया। सौतेली महतारी से अपने बहुत बच के रहे के परे तुहे बिटिया। संभार के रहे बिटिया अपने घरे में, नाहीं तोहार सौतेली महतारी बहुत अत्याचार करे तोहरे ऊपर। का करी पूजा बिटिया, हमहू तो नाहीं राख सकी तुहका अपने लगे, नाहीं तो हमही रोक लीत। अबे तुहका अपने घरे राख लिया बहनी, तो तोहार सौतेल महतारी हमहू उल्टा सीधा बोले। का बतउबे करी पूजा बिटिया, बहुत तकलीफ बा तुहका, लेकिन कौनो दुख मुसीबत परे बहनी तो चली आवा किहू हमरे लगे। अरे कुछ खाए पिए के मन कहे बहनी, तब चली आयो हमरे लगे, हम बनाई के खियाए पियाए दिया करब। ए चाची, हमरे तो बहुत डर लागत बाटे, हम कैसे रहबे उनके साथे? हमार मन नाय लागत ओई घर में चाची, तनको हमार हुआँ रहे के नाय मन करत बा चाची, हमरे बहुत डर लागत बा। डेरा ना पूजा बिटिया, डेरा ना, एकदम ढीठ बन के रहियो अपने घरे में। कौनो चीज के ताई डेरायु ना बिटिया तू, अबही तोहरे ऊपर में कुछ कह नाय सकतीन। कौनो खान झेल लिया बहनी कुछ दिन, ओकरे बाद तू बड़ी होई जाबू, सयान होई जाबू बहनी, तो तोहरो दुख दूर होई जाए। और कौनो चीज की जरूरत पड़े बिटिया तो हमरे लगे चली आवा किहू। जा पूजा बिटिया, जा अपने घरे, ना अबे तोहार सौतेल महतारी जाने पाए कि हमरे लगे आए हो, तो वहू ताई बहनी चार बात सुनइहै। जा बिटिया जा, जा अपने घरे जा। ठीक बा चाची, जात हई। तब तो बहनी सारी जगह जिम्मेदारी मोटकनी के नाव होई जाए। कहूँ ऐसा न हुए बहनी कि सारा घर दुआर, खेत बारी, जगह जमींदारी बेच के मोटका फरार होई जाए और जाके कहूँ दूसरे साथे बियाह कइ लिए। और का बहनी, कौनो भरोसा बा? अबही उनका उम्र समय थोड़ा बीत गई बा, जवानी तो हई। कुछ महीने बाद। का बताई बहिनी, हमरे ऊपर एतना दुखे के पहाड़ टूट पड़ा बा कि हमसे कुछ कहत नाई बनत बा। ऊपर से बहिनी, हमार बिटिया हमका अपन महतारी माने के तैयारी नाई ना। बतावा बहिनी, ना खाती है, ना पियती है सोझे। इनही सहारा तो हम जियत हई। आखिर ये ना खइहैं पीहैं, ना ठीक से रहिहैं, तो हमरे जिए कौन फायदा बा? ए बहिनी, चिरौरी मनौवत कइके बिटिया खवाई दी। पूजा बिटिया, ए पूजा बिटिया, लिया खाना खाई लिया, लिया खाई लिया बिटिया, ए हमार लाल, लिया खाई लिया रानी, लिया बिटिया, लिया खाना खाई लिया। काली से बार बार ना बांधे है, लावा झाड़ के बांधी बांधी दी। लिया बिटिया खाई लिया, रोवा ना, अबही हम जिंदा है बिटिया, तोहार देखभाल करे ताई। हम तोहार राखब बिटिया, तुहे कौनो चीज का तकलीफ न होए देबे, तुहे कौनो कमी न छोड़ दे बिटिया। उठा, खाई लिया बिटिया, उठा हमार लाल, लिया खाई लिया बिटिया खाना। अला बार बार बांधी दी, चली जाई स्कूल। स्कूल जाबू तो जेरा तिनची अनमन होई जाए। लिया खाई लिया बिटिया। ई का कई दिहु बिटिया? काहे खनवा बहाई दिहु दादा? अरे हमार रानी, खाई ले हो तू दुई कवर, काहे बहाई दिहु खनवा? आखिर कब तक ले तू भूखी रहबू? हमें तोहरे हाथ के बनावा खाना नाहीं खाए के बा, जानियो। पहुँचते हमरे पापा के मारी डारियो, वैसे हमहू के मारी डाउबू। आ हमरे पापा के कुल धन दौलत लइके चली जाबू, हमका पता बा, तू यह कुल करे आए हयो। आहि रे मोरी मैया रे मोरे बप्पा, ई कुल तुहसे के कहा था बिटिया कि हम कुल धन दौलत बेच के लइके चली जाबे? अरे बिटिया, हम तुहका छोड़ के कहाँ जाब? हम तोहार महतारी हुई बिटिया, ऐसे जिन बोला। हम तोहरे पापा के नाय मारन बिटिया, उनके हार्ट अटैक आइ गा रहा तोहरे चिंता से। उनके टेंशन होइ गा रहा बिटिया, हम कौनो खूनी कातिल नाय है कि जौन तोहरे पापा का मार दियब। अरे मोरी मैया हो, ई कुल सुने के पहले हम काहे नाय बहिर होइ गयन। ए पूजा बिटिया, यही मेर का ना बोला। हमरे साथे रोवे धोए के नाटक करे के जरूरत नाय ना, ठीक बा? इनकी हमका बड़ी होए दिया, 18 साल का होइ जाई, तब बताई थी तोहार, बताई थी कैसे तू लइके जात ही। ए पूजा बिटिया, हमका धन दौलत, रुपया पैसा कौनो लालच ना ना बिटिया, हम तो खाली तोहार देखभाल करे के ताई आए रहन तोहार महतारी बन के, जबकि तू हमका अपन महतारी मनबे नाय किहू आज तक। का हम तुमका कहबे करी बिटिया, अबही तोहरे बुद्धि है केतनी बा, का जानी के तुमका सिखाए पढ़ाई दियत बाय। हमका धन दौलत रुपया पैसा कुछ नाई चाही बिटिया, हम तो खाली तोहर महतारी बन के आए रहन ई घर में। वो तो हम अभागी रहन कि तोहर पापा हमका छोड़ के चला गए। चला बहिनी, कौनो खानिन का देखभाल कई दी 18 साल, ओकरे बाद जब 18 साल के होई जइहें, इनके पापा जौन कागज पत्तर देहे हैं, अपन इनके सुपुर्दे कई देबे। बतावा बहिनी, दूसरे घर में झाड़ू पोछा कई के कैसे कैसे हम इनका पढ़ावत लिखावत हई, इनका खावत पहिरावत हई, तब आज तक ले हमका अपन महतारी माने के नाई तैयार भई। चला जाए दिया बहिनी, वही बुद्धि केतनी बा, धीरे धीरे की जान मनई लागे। अब बहिनी जौन हमार फर्ज रहा तौन कई देबे, चाहे माने चाहे ना माने। हम तो इनका अपन बिटिया वही दिन से मान लिहन बहिनी, जौने दिन से ये घर में इनका महतारी बन के आयन है। हमार चाची जौन बतिया कहाथिन तौन सहिए कहाथिन। देखा मोटका आई के बैठी गईन हमरे घर में इतना दिन से। ये सोचत हइन कि जतनी जमीन जायदाद कुल चीज बा सब अपने नाव करा ली तब ही लागे जाई, लेकिन हम ऐसन हुआ ही न दियब। हमार माई बने आए ही मोटका ना। लिया बहिनी, अब जौने घड़ी के इंतजार रहा, उ घड़ी आई गए। आज हमार पूजा बिटिया 18 साल का होई गई। चली, उनका पापा जितना जमीनी जायदादी कागज पत्तर हमका देहे रहे, जौन रुपया पैसा जमा किहे रहे, सबके कागज हम धरे हई। अपन चली हम पूजा बिटिया हवाले कई दी। पूजा बिटिया, ए पूजा बिटिया, ए पूजा बिटिया, तोहार पापा तोहरे नाव कुछ पैसा जमा करे रहे और जौन जितना जर जमीन बा, खेती बाड़ी बा, सबका कागज पत्तर देहे रहे, तो कुल यही बैगी में भर के धरे है। अब एका आज हम तोहरे हवाले करत हई, लिया अपन सिरज के धरा। पापा कहे रहे हैं कि हमार पूजा बिटिया जब 18 साल के होई जइहें, तो कुल पैसा और कागज पत्तर हमरे बिटिया के हवाले कई दिहु। तो बिटिया, आज उ समय आए गबा, तुका हम अपन पूरा सब कुछ सौंप दिया था, अपन ले जा सिरज के धरा। पूजा बिटिया, अब तू समझदार हो गई हो, अपन अच्छा भला सोच समझ सकत हो, तो अब तोहार जायदाद तोहरे हवाले कई दिहन, हम अब चलत हई। अरे बाप रे बाप, हम अपने चाची कहे में लागी के अपने मम्मी का कब्बो अपन मम्मी समझबे नाई किहन। हमार मम्मी हमका इतना प्यार करते रहिन, इतना दुलार दियत रहिन, इतना हमका मानत रहिन, लेकिन अपने चाची के सिखाए में आई के हम अपने मम्मी कब्बो अपन मम्मी मनबे नाई किहन। हाँ, चाची हरदम हमका डरवावा करती रही कि सौतेल माई नीक नाई होतिन, अत्याचारी होतिन, लेकिन हमार माई हमरे साथे कब्बो ना अत्याचार किहिन। लेकिन तबो हम अपने माई के प्रेम नाई समझ पाएन। हम सोचत रहन खाली ये हमरे पापा के जायदाद और रुपया पैसा लिए आए हैं, लेकिन हमार मम्मी तो खाली हमार देखभाल और हमका प्रेम करे आए रहिन। इतनी बड़ी गलती हम कई दिहन, इतना दिन से हमार मम्मी हमार देखभाल करत रहिन, हम उनका अपन माई नाई समझन। चलत हई बहिनी, आज हम अपने महतारी से माफी मांगब। बतावा बहिनी, इतना दिन से हम आए हई और जब से आए हई तब से इनका हम अपन बिटिया मानी थी। इतना दिन से इनके देखभाल किहन, इनके सेवा पाती किहन, पढ़ाएन लिखाएन। आज 18 साल होई गए बहिनी, तब ये हमका अपन माई माने के तैयार नाई भई। 18 साल के होई गई बहिनी, लेकिन आज तक ले हमका अपन माई माने के तैयार नाई भई। हम तरस के रह गए बहिनी कि पूजा बिटिया हमका एक दाई खाली माई कह दिए, लेकिन पूजा बिटिया हमका माई नाई कही। चला बहिनी, हमार जितनी जिम्मेदारी रही निभाई दिहन, उनका पाले पोस के बड़ा कई दिहन। अब 18 साल के भई गईन, अपन अच्छा भला सोच समझ सकत हिन। और जौन जर जायदाद रही वह कुल उनके नाव कई दिहन। अब हम हो जात हई बहिनी, कहूँ चली जाबे, जब ना माई माने के तैयार हईन त काव करबै करी। मम्मी, ए मम्मी। अरे पूजा बिटिया, तू हमका मम्मी कहि के बुलाई हू? हाँ मम्मी, हमसे बहुत बड़ी भूल होइ गई। तुहका पहचाने में हम बहुत बड़ी गलती कइ दिहन। हम दूसरे के कहे लाग गए रहे मम्मी, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, हमका माफ कइ दिया। इतना दिन से हमार देखभाल किहू, इतना प्यार दुलार से हमका जियायू पाल्यू, हमका पढ़ायू लिखायू, तब हम तोहार प्यार नाहीं समझ पाएन। हमका माफ कइ दिया मम्मी। अरे हमार पूजा बिटिया, इतना दिन तक तरस के रह गयन बहिनी कि कब तू हमका माई कहबू। हे बिटिया, आज तोहार पापा देखत होइहैं तो बहुत खुश भा होइहैं। वह तो यह चाहत रहे हैं कि माई बिटिया मिलजुल के रहे। ए मम्मी, हम पढ़े चाही थी और हमरे पापा का सपना रहा कि हमार बिटिया डॉक्टर बने, लेकिन मम्मी, पापा जितना पैसा जमा करे हैं उतने में हमार पढ़ाई पूरी ना होए। अरे बिटिया, तू चिंता ना करा, तू पढ़ा, हम चाहे मेहनत कइके, मजूरी कइके, चाहे जैसे जुहाउब रुपया, लेकिन तुहे पढ़ाउब, डॉक्टर बनाउब, तोहरे पापा का सपना पूरा करब। ए बिटिया, जा तू पढ़ा, और जौन पैसा कौड़ी बाटे तवन जा लगावा, और जौन कमी पड़े हम हियां से पैसा जुहाई के वही लगे तोहरे लगे भेजब। ठीक बा मम्मी। ए पूजा बिटिया, जात तो हयू, खूब मन लगाए के पढ़ियो, अपने पापा के नाम रोशन करियो। ठीक बा मम्मी, और कौनो बात की टेंशन ना लिहू, रुपया पैसा कमी पड़े तो हमरे लगे फोन करियो, हम तुरंत भेजब। ठीक बा मम्मी। आज हम बहुत खुश हई बहिनी, हमरो बिटिया हमका मम्मी माने लाग, जान लिया हमरो खुशी के दिन लौटि आवा। हमार बिटिया हमका महतारी मान लिहिस, जान लिया हमका सब कुछ मिल गा बहिनी। 5 साल बाद। और बतावा जीजी, पूजा बिटिया के फोन ओन आई रहा? हाँ बहिनी, फोन ओन आई रहा, हमार पूजा बिटिया डॉक्टर बनि गईन। अरे वाह बड़की जीजी, ई तो बड़ी खुशी की बात बा। कहो जीजी, पूजा बिटिया तो तहार सग बिटिया रही ना, तब का करे उनके पीछे इतना रुपया पैसा खर्च करे लाग्यो, इतना मेहनत से उनका पढ़ावे लिखावे लाग्यो? इहो तो कइ सकती रह्यू कि कुल जर जमीन बेच दिया तू और कुल रुपया पैसा लेके चली जा तू, कहूँ बढ़िया अपन शादी बियाह कइ लिहे होतू। आखिर कागज पत्तर कुल तोहरे न हाथे में रहा, चली गई होतू कहूँ अपन दूसर घर बसाई लिहे होतू। लेकिन जीजी तुहू गई सबके घरे घरे झाड़ू पोछा करियो और मेहनत मजूरी कइ के पूजा बिटिया के पढ़ाई लिखाई, उनका डॉक्टर बनायू। बतावा, पूजा बिटिया के चक्कर में अपन जवानी बर्बाद कइ दिहू। वैसे दखिनहा बहिनी बतिया सही कहती है, कागज पत्तर और रुपया पैसा कुल चीज हमरे हाथन में रहा, और हमरे एको लड़िका बच्चा नाई रहे हैं। हम चली गए होइत बहिनी, अपन घर बसाए लेहे होइत, तो हमार तो घर बसिन जात है। लेकिन बहिनी, अगर हम चली गए होइत, तो हमरे पूजा बिटिया के तो जिंदगी खराब होइ गए होत। और जानी दखिनहा बहिनी, एक महतारी कब्बो नहीं चाहे कि हमरे औलाद के जिंदगी खराब होइ जाए। जानी दखिनहा बहिनी, यही कुल के मारे हम अपन घर द्वार और अपन बिटिया छोड़ के नाई गयन है। जानी दखिनहा बहिनी, इनहीं पूजा बिटिया जवन हमार हई तवन हई, हमार सुख दुख सब कुछ यनहीं हई। आहि रे मोरी मैया, जैसे दखिनहा चाची हमका भड़कावत रही हमरे माई के खिलाफ, वैसे आज हमरे माई के भड़कावत है हमरे खिलाफ। और का बड़की जीजी, उहे तो हमहू कहत हई, पूजा बिटिया का तोहार सगी बिटिया रही नी, जौन उनके पीछे अपन जिंदगी खराब कइ लिहू? काहे ना दखिनहा बहिनी, काहे ना पूजा बिटिया हमार बिटिया हुए? का सगे बिटिया बिटिया हुआ थी नी? भग तू दखिनहा बहिनी, ई तू कौनी मेर के बात करती है? ए दखिनहा बहिनी, आज तो बोल दियो, लेकिन आज के बाद कबहू बोलियो ना कि पूजा बिटिया हमार बिटिया न हुए। ना ठीक ना परे, एका जान लिहू। भले हम अपने पूजा बिटिया के कोखी से ना जन्म दे है, लेकिन उनका हम सग महतारी ले ज्यादा मानी थी। हे दखिनहा चाची हे, अबहीं ले तू हमका भड़कायो हमरे माई के खिलाफ, अब आज तू हमरे माई के भड़कावती है हमरे खिलाफ। तोहरे इहे काम बचा बाटे, चला तू सबका घर तूरा। अरे गुंजा बिटिया तू काहे हमका देख के चौंक गयू? बहुत तू दूसरे घर में आग लगावा थी। अल्ले मुठा निकरा हियां से और दोबारा हमरे घरे देखाई न परियो। वो देखा, बचपने से हमका भड़काई हमरे माई के खिलाफ, अब हमरे माई के भड़कावती है हमरे खिलाफ। तोहरे पास और कौनो काम नाई ना का? इहे एक्के काम बा, घरे घरे झगड़ा लगावा, सबके घर में आग लगाई के सबके घर तूरा। ई आदत छोड़ दिया दखिनहा चाची, नहीं दूसरे के चक्कर में तू खुदे अपन घर बर्बाद कइ लेबू।